मैया की जय हो, जय हो साँड़ मैया की जय। सभी बहनों को मेरा प्यार भरा नमस्कार। सब बहनों से राम राम। हम आपका आज एक अवसान माई का कहानी सुनावे जात ही। हमार कहानी सब बहनिन सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका ई कहानी कैसे लगी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और प्यार दुलार ऐसे बनाए रहें। बोला अवसानी माई की जय। एक जने रहे राजा और उनके सात रानी रही। सात रानी कैसे रही कि एक रानी के बियाह करें एक जने के साथे तो उनके लड़िका नाहीं भा, फिर दूसरे एक जने के करें, फिर तीसरी, ऐसे ऐसे सात बियाह करें, लेकिन केहू के लड़िका नाहीं रहा। राजा बहुत दुखी हुए, कहा कि अब सात ठी रानी सात जने के साथे बियाह करें, एको जने के लड़िका नहीं ना, कैसे हमार वंश आगे चले? बहुत दुखी रहे राजा भाई। तो एक दिन का भा कि गाँव से अवसान माई के बोलौआ आवा। उनके घर में जौन नौकरानी रही, नौकरानी भाई कहिस कि, नौकरानी से कहे लागी कि तोहरे घर में एक ठी नेवता देत ही और कहि दू रानी से चली अइहैं। तो कहीं ठीक है। अब जब नेवता लइ लिही सातों जनी, छवो रानी जौन है, कहे लागी कहीं कि बतावा, हमार सबके बेइज्जती न होए, केहू दूसरे घरे में हम गुड़ चना खाए जाबे, लाई खाए जाबे, तो हमार सबके कितनी बेइज्जती होए। इतने बड़े घर के हम रानी होई के हम सब और चना लाई खाए जाबे। अब छोटकई रानी सुनत रही, छोटकई रानी के तो भाई लड़िका के चाहत रहा। छोटकई रानी सुनत रही, छोटकई रानी जौन है नौकरानी के अपने कहीं कि तू चली जा और जो चुप्पे से हमका प्रसाद लाके दे दू, हम खाए लेबे। तो मानता मान लिहू कि हे अवसान माई, जब हमरे छोटकई रानी के लड़िका होए तो हमरे रानी अवसान माई के पूजा करवइहैं। कहीं ठीक है भाई, और नौकरानी के भेज दी, नौकरानी चली गई। नौकरानी चली गई भाई, नौकरानी लइके प्रसाद आइस और सबसे छोटकई रानी के दे दी। सबसे छोटकई रानी के दे दी। रानी से कहीं मानता हम माने ही, रानी जब तोहरे लड़िका होए तो तुहूँ अपन अवसान माई के पूजा करवाए देहू। कहीं ठीक है। अब भाई धीरे धीरे का भा कि छोटकई रानी के लड़िका रहि गया, लड़िका रहि गया भाई। अब राजा के काने में आवाज गए कि छोटकई रानी के लड़िका हुइया बा। भाई बहुत खुशी भए, खूब माने जाने लागे रानी का। रानी का खूब जौन कहाँ तौन उनके बरे खाना पीना खाए पिए के बरे आवे, खूब सेवा सहाय करे, कहें उनके काम वाम ना करे दिया। अब ई देख के छवो रानी उनका खूब परेशान हुए, खूब जले उनका देख के, कहें कि इनके लड़िका बा, बताओ अबे भा नहीं ना, तबे तो ना इनका आदर सम्मान होत बा, लड़िका हुई जाई तो का होई, हमार सबके तो घर से निकारी कइ देंगे। ऐसे ऐसे का भा कि एक दिन उनके 8 महीना पूरा भा, 9वें महीना उनके रानी के लड़िका भा, रानी के लड़िका भा। रानी के सात बेटवा, छः बेटवा भएन और एक बिटिया, सात लड़िका भएन रानी के। रानी के सात लड़िका भएन, तो ये जौन छवो जनी रही, ये सब जनी रही, तो ये का कहीं, कहीं इनके तो सात लड़िका होई गए, एक्के दाईं में सात लड़िका होई गए। अब तो भैया राजा सुनिहैं तो बलबल जइहैं, बहुत खुशी होइहैं, हमार सबके तो घर से निकारी कइ देइहैं। वो का कहीं कि सातों लड़िका उनके मारी डारी। वो सातों लड़िका जौन है उनका कहीं कहीं का लावा मार डारा जाए और राजा से कहि दीन जाए कि इनके कांकर पाथर भा है। तो अब वो सातों लड़िका का कहीं लावा मार डारी तो, लेकिन नौकरनिया जौन चना गुड़ लाए के रानी के देहे रही, नौकरानी सुनत रही, कहीं अरे रानी, मारा वारा ना, मारे से कौन फायदा, लावा इनका ले जाई बहुत दूर जंगल में छोड़ आई, दूध पानी ना पइहें, तुरंत के लड़िका है तो ऐसे मर जइहें ये। छवो रानी कहीं कहीं चला ठीक है। अब भाई का कहीं कि अब छवो लड़िका, सातो, छवो बेटवा और एक बिटिया लइ लिही, उनके नौकरानी रही, लइ जाए के वहीं कतौ थोड़ी दूर पे एक ठे कहार के पजावा लागत रहा, जौने में ईंटा ऊँटा पाकत रहा, वही पजावा में, वही में अपन सोवाए आई गई कहार एक पजावा में। और सोवाए आई, अब आए के इनका सबका कहीं कहीं कि हम बहुत दूरी ले गई लड़कन का, छोड़ आई सबका। तो रानी कहीं चला ठीक है, और राजा से कहि दिही कि राजा, राजा, कहीं का, कहीं इनके तो कांकर पाथर पैदा भा, ईंटा पाथर। तो राजा कहें कतौ मेहरारू के ईंटा पाथर पैदा होत है, ये सब जनी भाई झूठ बोलत रही। राजा कहें, कहें हाँ, ये ईंटा पाथर पैदा भा है, कहीं हाँ, रानी के तो ईंटा पाथर पैदा भा है। अब भाई राजा के विश्वास होइ गया जो छवो रानी कहीं। तो राजा भाई बहुत गुस्सा भए, कहें इनका ईंटा पाथर भा है तो इनका घरे से निकरवाए दिया। छवो रानी सलाह की, कहीं इनका घर से निकार दिया, इनके कांकर पाथर भा है, इनका घरे रख के कौन फायदा, इनका घर से निकार दिया। अब भाई राजा उनका घरे से निकार देहें, निकार के कहीं इनका निकार दिया, कौआ हाँके जाए नगर में। अच्छा भाई, कौआ हाँके लागी हुए भाई, उनका निकार देहें घर से रानी का। और रानी कुछ बोली नहीं पावत हैं, रोवत हैं। इधर कुम्हार सबेरे उठा, कुम्हार जौन पजावा लगावत रहा, उ कुम्हार के निकरा तो कुम्हार दुनो परानी निकरेन तो देखेन तो सात ठी लड़िका वही उनके पजावा में परा। अब भाई पाएन तो बहुत खुशी भएन, तो सोचत तो हैं कि केके लड़िका आटे ई सबेरे सबेरे हमरे पजावा में छोड़ी गए। लेकिन अब का करे, उन्हों के लड़िका नाई रहा, तो रानी कहीं होए जेकर होए, और तू लावा हम सब पाल लीन जाए, होए जेकर होए। लेकिन भाई कुम्हार सोचे लाग, कहें कि अपने नगर में तो उन्हीं छोटकई रानी के लड़िका रहा, कि जान उन्हीं के न लड़िका होए। अच्छा भाई, का भा, अब लड़िके भाई धीरे धीरे बड़ा होत हैं, पाल लेहेन वह कुम्हार कुम्हारिन दुनो जने। लड़िके बड़ा होत हैं, अब छवो लड़िकन का जौन है घोड़ा दे देहें माटी के बनाए के, घोड़ा माटी के घोड़ा चलावे, और जौन बिटिया रही ओका माटी के चकरी बनाए देहेन, चकरी चलावे माटी के। तो कुम्हार कुम्हारिन भाई खूब खुशी हुआ देख के, जो सातो लड़िका खेलें तो सातो लड़िका खेलें, कुम्हार कुम्हारिन बहुत खुश हुए। अब का करें कि इधर से ये राजा के जौन रानी रही, छवो रानी, ये गंगा नहाए जाएँ। गंगा नहाए जाएँ तो उनका छवो लड़िका तो घोड़ा चलावें और एक ठी जौन बिटिया रही, वो चकरी चलावे। तो छवो लड़िका कहें, "चल मेरे घोड़े टिकिर टिकिर, चल मेरे घोड़े टिकिर टिकिर, चल मेरे घोड़े टिकिर टिकिर।" अब बिटिया कहें कि "चल मेरी चकरी चकर चकर, चल मेरी चकरी चकर चकर।" अब भाई रानी लोग उनके आवाज़ सुने, अब बहुत चिढ़ें, कहें, "ये कुम्हार के कहाँ से इतना लड़िका होइ गए, सात सात ठी, कहाँ से आवा?" तो भाई करे लागी, गंगा नहाए के लौटी तो राजा से कहीं, "राजा साहेब, राजा साहेब।" कहें, "का?" कहें, "कुम्हार के सात ठी लड़िका हैं, जब हम सब गंगा नहाए जाइत है तो उनके लड़िका बिटिया बेटवा सब मिलाए के दुनो कहत हन कि चल मेरे घोड़े टकर टकर, चल मेरे घोड़े टकर टकर। और बिटिया कहत कि चल मेरी चकरी चकर चकर, चल मेरी चकरी चकर चकर। ऐसे हमका सब चिढ़ावत हन।" तो राजा साहब कहें, "कौनो बात नहीं, लड़िका हैं, कहइ द्या।" कहें, "नाही, इनका का करा, तू मरवाए डारा।" अब भाई राजा साहेब भाई गए कुम्हार के लगे, कुम्हार के लगे गए, कहें, "कुम्हार, कुम्हार।" कहें, "का?" कहें, "सात ठी लड़िका तोहरे कहाँ से पाया तू?" कहें, "अरे राजा साहेब, हम यही सबेरे उठे तो यही पजावा में सातों लड़िका पहुड़ावा रहेन, तो अपन देखे तो पाल लेहे लइके, हमरे लड़िका नहीं रहे।" कहें, "ऐसे करा कि तोहार लड़िके हमरे रानी के बहुत सुनावत हैं, ऐसे ऐसे चिढ़ावत हैं, और तू इनका जौन है मार डारा।" कहें, "अरे लड़िका बच्चा है महाराज, राजा साहेब, चिढ़ावत का, लड़िका हैं, खेलत हैं सब आपन।" तो कहें, "नाही, इनका तू मार डारा ले जाए के।" कहें, "अरे राजा साहेब, हम इनका इतना दिन से हम पालत है तो हम कैसे मारी?" कहें, "नहीं, इनका मार डारा और इनका हम जियत नहीं देखा चाहित अब सातों जने का।" अब भाई कुम्हार कुम्हारिन बहुत दुखी भए। कुम्हार अपने हाथे से लइ गए, सातों लड़िकन का अपने लइ गए, वही उनके बगीचा में गाड़ी आए। कहें कि आई राजा साहेब के लड़िका हैं, अब राजा साहेब के जगह जमीन पे गाड़ब तो राजा साहेब देखें कबो तो खुशी हुए, उन्हीं के जमीन पे गाड़ब। लइ जाए के सातों लड़िकन का, छवो लड़िकन का तो एक जगह गाड़ देहें और जौन बिटिया रही ओका एक जगह गाड़ देहें मार के। अब कुछ दिन भाई बीता, कुछ दिन बीता तो भाई राजा के बाग में छह ठी आम का पेड़ निकला और एक जौन पेड़ लड़की रही उ केतकी के पेड़ निकल गए। अब भैया खूब हरा हरा पत्ता आमे के भा रहा और लड़की के केतकी के पेड़ के खूब अच्छा बढ़िया पेड़ भा रहा। तो कुम्हार गए एक दिन बगीचा में, देखे तो बहुत खुशी भए। छवो पेड़े में से एक एक पत्ता आमे के तोड़ लेहेन, और जौन केतकी के पेड़ रहा, ओमे से एक ठी केतकी के पत्ता तोड़ लेहेन और ले आए के राजा साहेब का देखाएन। कहें, "राजा साहेब, राजा साहेब।" कहें, "का?" कहें, "देखा तोरे बगीचा में पत्ता तोड़ के लावा है, और सात पत्ता देखा कितना बढ़िया आमे के पत्ता और एक ठी केतकी के पत्ता।" कहें, "हाँ, ई तो बहुत बढ़िया।" अब भाई रानी साहिबा सब देखी, कहीं, "हाँ, ई तो बहुत कोमल कोमल पत्ता, बहुत अच्छा पत्ता है, चला हमहू तो एक दिन तोड़ लाई।" भाई छवो रानी गई तोड़े, छवो रानी गई तोड़े तो भाई वो पत्ता जौन है ऊपर पेड़ चली गए। तो कहे लागे, जब केतकी के पेड़ के लगे गई तो वो पेड़ ऊपर चला गया, और जब आमे के पत्ता के लगे गई तो वो आमे के पत्ता ऊपर चला गया। तो जब केतकी के लगे पेड़े गई तो कहत यहाँ कि, "भाई, भाई, भैया, भैया।" कहें, "का?" कहें कि "छवो रानी, राजा के छवो रानी आई हैं फूल तोड़े, केतकी के पेड़ फूल तोड़े देई कि आकाश लागी?" कहे, "नाही, नाही बहिनी, नाही बहिनी, आकाश लागा।" तो भाई बहुत ओमन पड़ी, कहीं तो भाई आमे के पेड़ो जौन है ऊपर चला जात बा, केतकी के पेड़ो ऊपर चला जात, हमका तुरई नहीं पावत ही, का बात यह, जैसे तोड़ा जाए तैसे ऊपर होइ जात है। तो राजा साहब से आई बताई, तो राजा साहब गए, कहें कि अच्छा ऐसी बात यह है। राजा साहब अपने बगीचा में गए भाई, राजा साहब तोड़े लागे, तो केतकी के पेड़ कहत यह है, भैया भैया, आपन बाप आवा हैं राजा, केतकी के फूल तोड़े देइ के आकाश लागी। छवो भाई कहत हैं, कहीं नहीं, बाप न हुए, पाप हुए, केतकी के फूल तोड़े न दिया, आकाश लागा। भाई सब आकाश लाग गए, राजो न तोड़ पाए, राजो न तोड़ पाए। पूरे गाँव के नगर के मनई के बोलाए, केहू न तोड़ पाइस, केहू न तोड़ पाइस भाई। तो राजा बहुत चिंतित भए। राजा कहें कि कुम्हार से कहें कि कुम्हार, ई का बात यह है? ई तो कि हम न तोड़ पाए, न हमरे छवो रानी तोड़ पावत हैं, पहुँच पावत हैं, जैसे तोड़े जाती हैं, वैसे ऊपर चला जाता है सब पेड़। गाँव देश के मनई सब तोड़त हैं, केहू से नहीं टूटत है, बताओ कैसे तू तोड़े रहा? कहे, हम तो राजा साहब तोड़ के ले आए रहे, हमसे तो टूट गए रहा। तो भाई कहें कि बताओ ई कैसे हुए? तो कुम्हार कहें, राजा साहब, कहें का? कहें, जौन एक तोहरे रानी रही छोटकई, जेका के नगर में निकाल देहा, कौआ हकनी बनाए देहा, उनका बोलाए के देखा कि जान उनसे टूट जाए। कहें, अरे भैया, हमार छवो रानी नाई तोड़ पाई, हम नहीं तोड़ पाए, पूरे गाँव के मनई नहीं तोड़ पाए, तो कौआ हकनी से कतो पत्ता टूटे, फूल टूटे? कहें, अरे एक दाईं आजमाए तो लिया, देख तो लिया। भाई बोलाई गई कौआ हकनी, कौआ हकनी के बोलावा गा, कौआ हकनी गई भाई। जैसे कौआ हकनी पहुँची पेड़े के लगे, वैसे केतकी के पेड़ और आमे के पेड़ सब नीचे होइ गए। तो केतकी के पेड़ कहत हैं कि भैया, भैया, आपन माई आई हैं, केतकी के फूल तोड़े दे के आकाश लागी। तो सात जौन छवो भैया रहे उनके, पेड़ आमे के पेड़ रहा, कहे लागे, कहे, नाही बहिनी, आपन माता जी यहीं केतकी के फूले के बौछार करा। अब भाई उनके पूरा, हाँ, अँचरे मा, मूड़े मा, कुल अँचरे आँचर फूले से भरि गया। अब भाई खूब खुशी भई, तो सब कहे लागे, कहें, अरे, ई का होइ गया? केतकी के फूल तो इनके ऊपर बौछार कइ दिहिस। का बात है? एमा कौनो बात जरूर है, कौनो राज जरूर है। कुम्हार से पूछे लागे राजा, कहें कि कुम्हार, कहें का, कहें कैसे, का, कैसे है, ई बतावा। रानी कहे लागे उनके, रानी कहीं कि छवो रानी कहीं, जो हमसे सबसे नहीं टूटे पेड़, फूल, पत्ता, तो इनका राजा साहब कटवाए द्या। कौआ हकनी से जो टूटा है, तो इनका कटवाए द्या। जो हमरे सबसे, हमरे बगीचा में है, हमसे सबसे टूटबे न करिए, तो इनका रखे कौन फायदा, इनका कटवाए द्या। भाई राजा साहब कुम्हार से कह के सातों पेड़ कटवाए देहन। कुम्हार कहें कि नहीं राजा साहब, रहाई द्या, बगीचा में पड़ा है, रहाई द्या। कहें, नहीं, इनका कटवाए द्या, जो हमरे रानी से नहीं टूटा, तो इनका सबका कटवाए द्या। कुम्हार कहें, राजा साहब, हम तो न काट पाउब, आपे काटे। तो कुम्हार नहीं काटे भाई, गए राजा साहब, कहें, तू ना कटबे तो हमहिन काटब। जैसे गए राजा काटे, वैसे जो केतकी के पेड़ काटे तो एक ठी लड़की खड़ी होइ गई सुंदर से। और जैसे आमे के पेड़ छवो ठी काटे लागे, जैसे छवो पेड़ काटे वैसे छह ठी लड़िका खड़ा होइ गए। अब भाई राजा बहुत अचंभव भए, कहें, ई का बात है? केतकी के पेड़ काटे तो लड़की होइ गए, आमे के पेड़ काटे तो लड़िका होइ गए। तो ई तो बहुत अचंभव। तो कुम्हार बतावे लगे, कुम्हार कहें, राजा साहब, एक कहानी बताई। कहें, हाँ बतावा। बतावे लगे, कहें कि तोहरे घरे में छोटकई रानी के लड़िका हैं, और तोहरे रानी के लड़िका जब हैं तो तोहरे छवो रानी झूठ बोल दी तोहसे कि ये कांकर पाथर इनके पैदा भा है। ले जाए के हमरे, उनका मरवावे के सोचे रहे, लेकिन जौन तोहार नौकरानी हो, ले जाए के हमरे आँव में डार दिहिस हुआँ पजावा में कि हियाँ रखा, हियाँ धइ देबे त केहू न केहू पाल ले। तोहरे लड़िका हैं राजा साहेब। तो भाई छवो रानी के बोलावा गा, कौआ हकनी के बोलावा गा, सबका बोलावा, नौकरानी के बोलावा गा। नौकरानी और कौआ हकनी कहे लागी, कही, हाँ राजा साहब, ई बात सही है, ई रानी के लड़िका, छवो लड़िका, छह ठी बेटवा, एक बिटिया, ई सब रानी के है। ए छवो रानी जो पैदा करे में रही, कहीं अब इनके सात लड़िका इकट्ठे जो होइ गया, तो इनके बहुत मानदारी होइ जाए और हमार सबका घर से निकारी कइ देइहैं राजा, जब इतना जान पइहैं तो। तो ऐसे अच्छा है कि इनका मार डारा सातों जने का, और राजा से कह दीन जाए कि इनके कांकर पाथर पैदा भा है। राजा वही लागे भाई का कहेन, सातों रानी का कहेन कि इनका घर से ही लागे निकार द्या, इतना बड़ा झूठ बोली सब जनी। तो भाई वो जौन सबसे छोटकई रानी रही, बहुत दयालु रही, बहुत अच्छी रही, वो कही, नहीं राजा साहब, इनका घर से न निकारा, हमरे साथे जैसे करवाए रही सब जनी, वह इनका सजा द्या। अब भाई जैसे वो कौआ हकनी बनाए रहे उनका, वैसे छवो उनका रानी का अपने कौआ हकनी बनाए देहेन, नगर से निकार देहेन। अपने छोटकई रानी का लइके रहे लागे। तो छोटकई रानी कही, राजा साहेब, कही का, कही कि गाँव से दूर दूरिया के नेवता आवा रहा, तो हम इन्हें चुप्पे से इन्हीं का नौकरानी का अपने भेज दे रहे। ये सब जनी कहीं कहीं हम सब बहुत बड़े घर के रानी है, हम सब गुड़ चना खाए जाब, तो हमार सबके बेइज्जती होइ जाए। तो हम रानी के चुप्पे से भेजे और रानी के भेज के हम प्रसाद मंगवाए के उहे खाए, तो उहे हमरे लड़िका रहा। और उन्हीं के पुण्य प्रताप से, अवसान माई के आशीर्वाद से हमरे ई सातों लड़िका भा हैं। भाई राजा खूब खुशी भए, कहें पूरे नगर में हल्ला बोलाए देहें, पूरे नगर में ढिंढोरा पिटवाए देहें, कहें कि आज राजा के यहाँ अवसान माई के दुरदुरिया, सब सुहागिन अपन आवें, सब सुहागिन भाई आएँ, खूब धूमधाम से राजा के यहाँ अवसान माई के दुरदुरिया चबाई, सब कहानी सुनी, जय जयकार करी अवसान माई के। सब जैसे अवसान माई रानी के सद्बुद्धि दिहु, रानी के लड़िका दिहु, राजा के सद्बुद्धि दिहु, रानी के फिर से माने लागिन, ऐसे अवसान माई सबके साथे करा। अवसान माई ऐसे सबका आशीर्वाद दिया। बोला अवसान माई की जय। चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद।